अरे, ये का करत ही सारे, वका बारे? चुप सारे, अंडा दे भाई से, चुप रहो। ए सारे, वो अंडा दी रे कि मर जाई, वका बारे आ गया। अरे, बताई नहीं कि जितना गड़िया से उतना अंडवा दी। तुझसे बताई दी सीधा। पता नहीं कहाँ दहिजरी पूत चला गवा। अच्छा गड़ी मुर्गी लाए के ही मैं घर के पिछवारे खोल बांध के धई दीसी, और ना लावे, ना देखे, ना सुने। का मुर्गी याहर चुनत ही, छगड़ी वाहर भागी। कहाँ काव करी, काव ना करी। बाबूजी। का हो भैया? का हाल है? ठीक है, और सब बढ़िया है? बढ़िया। अरे, फोन आ रहा नहीं रोज तोरे मोबाइल पे, हमरे तार फोनवे नहीं लागत है। फोनवा ना लागत है, चार्जिंग ये नहीं रही, फोनवा ना लाग। वो कादरे की भौजी की तोरे डिलीवरी होए वाला है। अच्छा। और भैंसियो बच्चा दे वाली है। अच्छा। तो कहीं नाम से संदेशवा पहुँचाए दिहो। ठीक है, तब आवे दियो, चला गया कहूँ खेते में हैं तो कहाँ है पता नहीं चलत है। अब जाई देखी दहिजरी पुतो हैं कहाँ। तब तो कोनो काम बने। या देखत हो हमरे मूड़े के भार के गई है, छगड़ी मुर्गी दुनिया भर हटाई वार मुर्गी भागी पेलत यार छगड़ी जात ही। अब केका केका देखी, केका ना देखी, वार का तो सनियसो आवा है। और मैं, हाँ, एक ठो है अबे साले। हाँ, एक अंडू रखे हैं। तो ओका रहत नहीं भैया, तब क्या देखत है? अब नाई रहत है, तब हम ही देखे के परत है, रहत है, तब वो नहीं देखत है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तो हम जाइत है, हम संदेशवा पहुँचा जाओ, तब आओ, तब अब जाए हम हूँ। कहाँ गए बेवड़े महाराज? वो नहीं तो नाई पता जाए का, दुनिया भर झंझट हमरे मूड़े कपारे छोके है। हमें लागे है तोहरो जिंदगी। अब का करी भैया, जवन कहो तवन करी। जाइत है हम। अब जाई देखी हमहू कि है कहाँ, का करी, नहीं तो हम छोड़ छाड़ अब हमहू चल देबे। अब यही कही कि चली गई नैहरे। हाँ भैया, ये तो बन गए। बन गए? हाँ। अब देखे, ये चिन्हा और काटे दी थे, यो बनाई दी। यह तो खाली चिन्हवे खाचो सुबेरा वैसे। अबे साले। इनाय बिलगा से किलावा को कोहा बनाई दी, तो हर काम करत गांड फाटत है। बस आए हो यहाँ खेतों में खाली अकिल बतावे। एक जनी हुआ नानी ही घरा, हुआ घरा जाओ तब दुनिया का काम बताइ दिहे कि भाई चलाइ दियो, छगड़ी खोल के ले जाओ, चराइ लाओ, मुर्गी मुर्गा चुनाइ लियो। तोहरे दुई परानी की है नाटक रहत है रोज के रोज। अरे तब तोहर जांगर घट गया। जांगर का यार, काम ना कर सकत हो तू? काम में नहीं, काम ना हो, चिन्हवा तोहर बप्पा कटी है। हाँ। का करत है तोरे आखिर? यह है यही एक जनी चिमिर चिमिर करे। बनाओ तो कचाहिन के। हाँ, झगड़ा ना करो तोरे। हाँ। और चलो घरा, हम काम तोहे बताई थे, नहीं तो हम जाई थे नैहरे। ई का नैहरे का तोरे? हाँ, नैहरे जाई थे, हमरे घरे सेउरी पराला हमरे घरे। नहीं तो तू जैसे कौनो कमावत है, बस इनके घर नैहरे सेउरी पर जात है। हाँ, नैहरे नहीं जाए थे। या नहीं, हम जाबे भाई। ना, किसानी काम है, यहाँ गेहूं बोवा जोता है। ये फोन आवा रहा, वो भैंसियो ब्याह वाली है, और मैं जाब जरूरी है। तो तू हो जाती बच्चा देवावे। हम बच्चा ना देवा जाए तो अपने नैहरो ना जा सकी। नहीं, नैहरे ना, यहाँ किसानी काम है, कुल गोहूं। नहीं, तू चलो, हम जाए थे, हमें और कुछ नहीं जानी चाहिए। अगर कहूँ चली गई तो घर में हले ना दिया। यार। हाँ। तो कई रोज में लौटबो? अब 2-3 दिन तो लागिन जाई। तभी 2-3 दिन में हमरे का करबी घर? तो तोरे कोहा बनाओ, छगड़ी मुर्गी देखे और का करबो? चल ठीक है, चल। हाँ, चलो। लेकिन काल ही लौट आए संझा भर हम। हाँ, देखब जब टाइम पाए तो लौटब, नहीं तो परही ना आइब। काल ना आए तो तोहार वही बिया काटम नहीं है। हाँ, चलो, तू चलो, तू भैया निबह ना पाई ही में यार। हाँ, चल बेटा। चलो। सुनत हो? काव कहा थी, जाथिस? हाँ, अब जाइत है हम। तब ये तो ई कपड़वा ढेर कुल का करे, तो लिहा जाथिस, एक रात रहे खा, तो एक ठो ले जाए, क्या है, तू तो पूरा बेगवा बांधे जाथिस। अरे, बेगवा नहीं बांधे जाइत है, हमें जाए के तो कपड़ा लत्ता बदलब कि ना बदलब हुआ? तो एक कपड़ा ले जाए, एक रोज रहबे, तभी का करे ले जाए, फिर लाद के ले भी आखिर तो का होई, लिहा जाबे तो फिर ले आइबे और का? अच्छा, जा तब रात भर रुके, सुबेरे संझा के घरे हम देखी तू का। हाँ वकील, चलो ओकर छगड़िया मुर्गिया देखा कि ऐसा ना मुर्गिया अंडा दिए वाली, ऐसा ना हो कि तोर मुर्गिया के कोनो बिलार उलार मार डारे। चल देख, चल। हाँ, चलो। चलो, मुर्गिया उर्गिया देखो, तनी बे छगड़िया उगड़िया खोल के बांध दियो, नहीं तो। अच्छा, तो जा। हाँ, ये अंडोवा का बांध दियो, नहीं तो ये तुराई जाते, कहूँ देखो ना, छगड़ी उगड़ी का दे बांध। का हो नानी, तू जात हो बेग वोग लिहा? ये का है तो का हम ना जाई अपने नैहरे? नहीं, नैहरे नहीं जाए थे तुम्हें। अरे, चुप। का चुप हो यार? ऐसे अड़बंगे बोला करत है। अड़बंगे का बोली थे? मेहरारू हमार में सर, तू बहुत जाती हुआ, बोला था। ये जाती हुआ भैंसी के डिलीवरी करावे और तू जाओ बाहर घूमो। चुप रह सारे, जाए दे, हाँ। बात में कचाई नहीं करा जा। चलो भाई, कहते हम चल जाई था हम। ठीक है, जाओ, अब हमहू जाई थे घूमे, कोनो बात ना है। हेलो, जाओ अपन करो धरो घर का काम, हमहू ना करब। खाना पानी के बनाई खवाई अब? एक काम कर। का काम करी? तनी हम आई थे दुकानी पर से, और तब जब अब का बोले खाना चली, तनी जो होटले पर यहाँ चाचा से मुलाकात करी, कुछ बात करी। सलाम चाचा। वालेकुम सलाम। और का हो? ठीक है, बढ़िया है भैया, बैठो ही। चाचा, एक ठो हमें बात बताओ, हम एक ठो मुर्गी राखे रहे। अच्छा। हाँ भैया। तो मुर्गिया कम से कम 50 किलो दाना तो खाइ गए हुई। ठीक है। अंडा दिए के नावे नाहीं लिया। अच्छा। अंडवे ना दिया थी बौराहू। हाँ, तो वही तो हम परेशान हन, ई सोचन ना कि जब ई ठंडिया में यहाँ अंडवा दिए लागत, हाँ, हाँ। तो अंडा खाई तो कुछ देह में जान आई जात, गर्मी पसरत। ताकत हो, ताकत। तो चाचा, वोका बताओ, का करी हम? वोका एक काम कर भैया, हाँ। अंडवा ना दिया थी, हाँ। दुई दुई अंडा दी एक एक दिन में। हाँ। वोका मुर्गिया का ले जा, आग बार के ओके गड़िया दे सेक। और जितने सेक उतने अंडवा दी। अंडवा उतने दी। अबे साले। तब ठीक है। तो काली आधे बतिया सुनिस, आधा सुनबे नाहीं किस, भाग गवा। ना हुए मुर्गिया ले जाए सेकिन दिए। तो काल फिर घरे पहुंची आई के कि तू ही तो कहे रहे हो कि हाँ से कहे ले जाओ का सेक दियो। अब हम चिंता ना हन कि कहाँ के हुए, कहाँ के ना आए, कैसे पूछ ली, हम बताई दिहन। बड़ा बौधा आदमी है। चलो ठीक है, जाए दियो, 200-300-300 मुर्गी हुई, का हुई? या, एक ठो अंडू राखे हैं सार, इहो हरदम छगड़ी हेरत है। अब एका कहाँ हम जाई छगड़ी हेर के दी, हैं? एक ठो तो मुर्गी ही, उहो परेशान किहा रहत ही हरदम। ये दोनों मिला चला गए बाप, घरा कोई ना है, कैसे ही अब काम धाम होई? खाना ना बे, इहे घंटा खइहैं। ई लागत है मुर्गाबे ही हो, आज गरम वरम ही का। देख लियो, देख लियो, एक तो वहर हुए दोनों परनिये कचुआए हैं, और एक तो यहर मुर्गी छगड़ी कचुआए हैं। अरे, देख लियो, तुहे आज मारी डारब। जाई देखी, चाचा वैजना होटल में बताई ना कि मुर्गिया का गड़िया सेको तो अंडा दी, और ठंडी ज्वरान है, लाओ दो चार अंडा दिए, ठंडी में धई के चापी, गर्मी पसरे। और यह बैठी बैठी बच्चा, चलो अब तू अंडा तुम्हें हम देवाई, चलो तुमका अंडा दिए शुरू करवा के। बड़ा हरामी हो। अंडा देवाई है, अंडा दियो, बोलो ना। बोलो ना बच्चा, अंडा देख तुमका। बोलो ना, जितना सेकब उतना अंडवा देबो। लेकिन अरे, ये साला कर क्या रहे हैं? सारे वका तुम सारे अंडा देवाई, चुप रहो। बस सारे वो अंडा दी रे कि मर जाई, वका बाहर आ गया। अरे बताई नहीं कि जितना गड़िया सेकबो उतना अंडवा दी। तुझसे बताई देसी जाहिल। अरे होटलवा पूछ का न जा यार, ते मूड न खराब अरे यार, एक जाहिल तो रहा बाकी, लेकिन ओकरे से दम तो हूँ है गई। रुक जा सारे, सेक, जितने सेकब उतना अंडवा दी। सारे ना मर जाई मुर्गिया। अरे हट रे, भाग यार, सेक दे। अब अंडा दे हम। अब अंडा दी? अरे सार मर जाई मुर्गिया अब। ओ को ते कचाही ना कर, अंडा देवाई थे, बोल ना बिचवा में, जैसा अंडवा दे सोचती, जैसा सार बिचवा में चपे बोल दे। तो कहूँ ना दी अंडवा मर गया सार तो तोहे भूत दे बाहर के। ओ, ये सारे बाबा, बाबा, भाग यहाँ से, बाबा। अब सेक, जितने सेकब उतना ही अंडवा दी। अरे तो के सार अब्बे हमार खोपड़ी गरम ना किहो तू। 50 किलो दाना खवाए डाले ना। अरे छोड़, छोड़ मुर्गी, छोड़। देखो। सार मार डरबे हो तू मुर्गी, एक सार तू है, देखो सार मर गए मुर्गिया। मरी गए? हाँ, मर गए सार, ओकर के बतावा रहा कि जाओ ओकर गड़िया सेक दियो बाहर के तब यार, अंडा वो दी। नहीं, चच्चा होटल में बताई ना। कौन चच्चा रहे बैठा अरे, सार? मैं वहीं पे बस बैठा था, अब चलो उनसे पूछी कि वो मुर्गिया मर गए, का रे अबे भौजी यही है तो गड़िया में तोहरे खोसी है सार। इहो बतिया ते कहा थी। हाँ। यार, बड़ी बवाल अब यार हमरे बहुत लागत है। ओए दे भौजी के हम बताइ दियब, कह दियब इहे गड़िया सेकी रहा मुर्गिया के तब मर गए। सारे तो जान के हम अंडों के मारे सेकत रहन, क्यों का मारे खरती ओकर गड़िया से। अरे सार, तो ई नाहीं तू समझ पाए रहा कि उ गड़िया कही रहा सेके कि कुछ दूसर कही रहा नहीं तो सेके। हमसे कही ना कि जितने ओकर गड़िया सेकबो उतने अंडवा दी। तो हम भाई, हमारे कौन पता, हम कहन लाओ सेकी, हम वो जल्दी आने हैं कि जल्दी जल्दी सेकब, ढेर अंडा दे दी तो ये ठंडी में दे के चापब। चापो, मर गए मुर्गिया, जा अब चापो बढ़िया से। ठीक है, वो होटलवा मिली है ना, अब बताई था उनका। अब उनके तू का कह लेबो? अब उन्हें बताई। जाओ अब तू सार। एक भूज के मारे है ना, आओ तो भौजी के बताई दे, तो हार गड़िया सेक के भौजी तुम्हें मरी है सार। रुक जाओ तू। सारे साँड़ बहल्ला और तंग किया है। तार वार लगाओ सारे, और कुछ तूर तार के फिट कर देते हैं। लाओ कुछ सही कर दी। का करत हो भैया? का भौजी आई गई लौट के? हाँ, चली आए ना, ये तो आए ना। बहुत जल्दी चली आई। हाँ, और हमरे घर का हाल चाल सब बढ़िया है? हाल चाल तोहरे घर बहुत बढ़िया है। हाँ। जाओ बा, घाई जाबो घरा। ई काहे, कोनो बात भवा का? अब बात का हम बताई दी? अरे कुल बौरान है, कुल मुर्गिया गड़िया भूजत है कुल। मुर्गिया गड़िया भूजत रहे? का है अंडा दी? ई क्या बता दिन मुर्गिया के गड़िया झर से भूजे कहीं, हाँ? अब जाओ तोरे नहीं निकनू रहे, हम नहीं जाते भौजी, हमरे बहुत हंसी लागत रहा, लेकिन हम बोले न। हाँ। लेकिन अब का बताई भाई, उनके सबके मर्जी। जाई थे, देखी तो दहिजरी पूते का करत जाओ, जाओ, देखो, जाओ, जाओ। हटा डारी नहीं, भौजी आ जइहैं तो बड़ी बवाल होइ जाई। ई का करत हो देवर हो? ये कुल बहार टारत हन भौजी, और का? ई कुल सुलगाए का होई का, राखी कंडाई, पोखना टोखना काहे का है? मामला फिट होइ गए। ई का मामला फिट का होइ गए? जौन मुर्गिया रही ना, हाँ। उ तोहरे जौन निकना रहा एक मिला। अच्छा। गए रहा होटलो पे चाय पिए। हाँ, हाँ। तो वही से गए रहा पूछे कि मुर्गिया अंडवा नाई देती, कौन मेर दी? तब? बस उ ओका बताई दिहिस, कही जाओ बार के आग मुर्गिया गंड़िया भोज दियो, बस अंडवा दिए लागी। तब का भय? तो उ आवा हियाँ बार के मुर्गिया गंड़िया सेकर रहा, मुर्गिया मरि गए। मुर्गिया मरि गए? हाँ, मरि गए। अब अपना कहाँ गए दहिजरी पुतौ? घूमे। आवे दियो, आज उनका इज्जतिया बिगाड़ी थे, आज काहे कहीं मारा मुर्गिया। हाँ, ठीक है, चलो घर आओ, चली। बड़ी करकच है भैया, मुर्गियो मरि गए, अंडो न दीस। सलाम, तू ही खेरत रहन। का बे भैया? ई बताओ, तू बताए दियो रहा हमसे कि जाओ मुर्गिया के गंड़िया सेको अंडा दी। हाँ भैया। और मुर्गियो मरि गए सेकते सेकत। कैसे? अरे अब कैसे बताई, तू जस बताओ रहा वैसे सेकन। अरे बउदाऊ, तुम्हें हम का बताए ना, कौन मेर करे? कौन मेर बताए रहा? कि भैया एक काम करे, तो बतिये तो पूरा नाहीं सुने रहा। हाँ। काली तमाकू ले ले। हाँ। ओकरे गंड़िया पे लगाए दे। हाँ। और ओकरे बाद में गंड़िया वो अगिया बार के से गंड़िया ओके सेक दे दूर से। हाँ। तब वो अंडवा देती, दुई अंडा देती। तो एकर मतलब काली तमकुया नाई लगाएन, वैसे सेक देन, तब वो मरि गए? तब भाई तो मरि गए वो। अब जान पाएन भैया, तब हमारे गलती है समझ। तब पूरी बतिया तो तू सुनेउ नाई, कि ये पूछो कि हमार मुर्गी अंडा नाई दिए थी। तो हमें जल्दी रहा, हम जल्दियान नहन कि हाली अंडवा दिए, हम चलाएन, तू बताए, लेकिन ई काली तमकुया वाला बतिया हमरे समझ में नाई जब तुम्हें गोहराई थे कि हे बच्चा सुन ले, सुन ले, जब तक सुनते ही ना है वो चीजिया कहीं, तो तोका का बताई हम? अब हम वह तना गलती होई गा हमसे, तमकुया नाई लगाएन। तो मरि गए? मरि गए। जा बउदाऊ, तब तुम्हें यही मेर बतावे के चाही कि हाँ, हम यही मेर करे के चाही तुम्हें। तब ठीक है, जाई थे, जान लो हमरे गलती है। हाँ भैया, तब जाओ। भौजी का कुल बहार डारो, हम लाओ, कुल कोयर पानी बाल लीन जाए। हाँ, जाओ तू गेड़वा ले आओ और लाओ बाल लीन जाए और हम कुल बहारे वारे देते ऐसी है। हम जाए थे ले। हाँ, जल्दी से लेके आओ तू, जाओ। भौजी है, आई गवा, निकरो, आओ, यहाँ आओ। आई गए? हाँ, आई गए, आओ, यहाँ आओ। या, या। बड़की, कब आई थी रे? कब्बे ना आए न, काहे? आज रात भर सोयन नाई है। तू सोया नाई तो हमहू नाई सोयन है आज। वही बतिया हम कही कि नाई आए, का करे लाग हुआ, और हमार जो लागे रहत है तुरंत में। उ तो लाग है, चलो ठीक है। लेकिन मने तेरे मुँह ठीक है नहीं? हाँ, सब ठीक है, वकील तू बताओ। अपने बहनिया खलिया को। हम ना जाए थे, पहले हमार बतिया सुनबाओ। हाँ, बताओ। ई बताओ, मुर्गिया कैसे मार डारे हो? मुर्गिया? हाँ, मुर्गिया कैसे मारे हो है तू? कैसे जान गए हो? ई सार कहतो नाई दी हम भौजी एकर रोकेन ना, लेकिन ई माना ना, हमें मारे दौरा ओका बार आखिर बतइबो। रुक जा, ढकियल ना, ढकियल ना, आज मेरे तो ढकियल ना दादा। सुन हम बताई। हाँ। एक जने चच्चा मिले। अच्छा। होटल में मंगतू के। हाँ। उनसे पूछन कि चच्चा हो, मुर्गिया हमार 50 किलो दाना खाए लीस और अंडा देख नाव नाई लिया थी। तो एका कौनो जुगाड़ बताओ, ठंडी ज्वरान है, ई ठंडिया में यहाँ अंडवा दिए लागत तो खाई, हमरे दिया में कुछ गर्मी होत। तब का बाबा? बस वो कहिन कि जाओ मुर्गिया के गड़िया जतने सेकबो उतने अंडवा दी, बस लाइन बस ओकर मुर्गिया के गड़िया सेकत रहे अंडवा देवा के चक्कर में यहाँ। अब को अंडवो ना दीस बेचारी, मुर्गियो मर गई। ये तू दहिजरी पुतौ, मुर्गिया के गड़िया सेकबो, गड़िया सेकबो तो तू अंडा दी, गड़िया सेकबो तू। अरे, मार, मार, गड़िया सेका, गड़िया सेका, गड़िया सेका, सेका तू अंडा दे। अरे, अरे, मुर्गिया हमार। मुर्गी खाती, मुर्गी खाती मर गई रे। हाँ, मुर्गी करके हमार मुर्गी लेके आओ। अरे दादा, मुर्गी मिल गया। तो हमार मुर्गी लेके आओ। ए, मेरा कह दे दहिजरी पूजा, जा हमार मुर्गी लेके आओ। जा सारे, जा मुर्गी लेके आ, जा। ना, चल, जा। महले ना दिए। चल दहिजरी पूजा। हाँ, भाग सारे, भाग।